अरे मझिलकी, तनी ई बताओ, जब हम खनवा बनावत रहे, सबके 7 बजे भुखिया लग जात रहा, और जब से छोटकी आए बा, अब 12 बजे खनवा बनत बा, केहू भुखिए नहीं लगत बा। उहे तो हमहू कहत है जीजी, बूढ़ा पतोह लोग के दुई रकम देखत हैं। का छोटकिए उनके पतोह है, हम लोग उनके पतोह ना है? नाही मझिलकी, तब ते बतिया समझते ना है। आजकल मनई की इज्जत ना होत है, रुपया पैसा की इज्जत होत है। जे तनी ढेर पैसा लेके आवत है, भले कौनो काम धंधा ना करे, लेकिन इज्जतिया वही क होई। आ जे तनी कम पैसा लेके आवत है, भले घर के पूरा काम धंधा उहे करे, लेकिन ओकर इज्जत होबे ना करी। देखत ना है मझिलकी, बूढ़ा छोटकी के देखते कितनी जल्दी बदल गईन। कैसन दुई रकम हमरे लोग के देखे लागिन। जाए दो जिज्जी, दुई रकम देखत हैं तो दुई रकम देखे देना। अबहिन चाहे जितना उछल कूद लें, पिछवा पता चली कि छोटकी बढ़िया रही कि हमरे लोग बढ़िया रहे। का हो बड़की भौजी, 14 घंटा से अबहिन कपड़वे धोवत हऊ, ई नाय बनत बा जाए तनी खनवे बनाई देई। और तू मझिलकी भौजी, तू यहाँ बैठ के का करत हऊ? बड़की भौजी कपड़ा धोवत हैं, तू बैठ के रखावत हऊ, जैसे लागत बा कि बड़की भौजी के लेके केहू भाग जाई का? कम से कम तू ही जाए के खनवा नाय बनाए सकी रहू। केसे कहत हऊ बहिनी? तू दूनो जनी से कहत हई, तिसरका केहू बा ना कि ओसे कहत हई। तू के हऊ बहिनी? तुहे त हम पहचानतो ना है, आ तू केसे कहत हऊ? तू कहाँ से आवत हऊ और केका हेरत हऊ? हाँ? तू तो ऐसन कहत हऊ जैसे लागत बा अपने ननद के पहचानते ना हऊ। कैसन ननद? कहाँ के ननद? जे तोहर भौजाई होई जाए, कोई से बोलो बतियाओ ना। हमरे लोग तोहर भौजाई ना हई, ना हमसे बोलबू बतियेबू। अच्छा, तो ई काहे न कहतू कि तू देख के जरत हिउ? काहे हम लोग जरिब? और कैसे जरिब? खाली जरबे ना करतू, सुलगबो करत हिउ। हमसे जरत हिउ, हमरे माई से जरत हिउ, छोटकी भौजाई से जरत हिउ। के केका देख के जरत बा, देखही से पता चलत बा। ज्यादा मुँह ना खोलवाऊ बहिनी। महीना दू दू महीना आके नैहरवा में खूंटा गाड़ के पड़ी रहत हिउ। केकर कमैया खात हिउ? हमरे भतरा कमैया खात हिउ, मझिलकी के भतरा कमैया खात हिउ? हमहू लोग नैहरवा जाइत है, इज्जत के साथ जाइत है, कहियो साल 2 साल में एक बार जाइत है, 2-4 दिन खातिर। और ये दू दू महीना से आके यही नैहरवा में खूंटा गाड़ के बैठी रहत हिन, जाके नमवे ना लेती, जैसे लागत बा इनके भतरा ने खियाए ना पावत, नैहरवा खदेरे रहत है। ऐसन लागत बा जैसे तुही तो हमें खियावत है। केकर कमैया खात है? अपने भतारे कमाई खात है कि हमरे मझिलकी के भतारे कमाई खात है? जौने भतारे कमाई पे इतना नाज करत है ना, का वो भतारा के अपने नैहरवा से लेके आए रहे है? अरे हमरे माई के बेटवा हमार भाई है, ओकरे बाद कहीं जाए तोहार भतार बनिन है। यहाँ हमसे बहस ना कइके जाके चुपचाप खनवा बनाओ। हम लोग बनवे वाली ना है, जाके अपने छोटकी भौजाई से बनवाओ। तो का खाली खाए जानत हिउ? खनवा बन जाई, थरिया लेके पहले पहुँच जइबू। देखो बहिनी, इतना दिन हम लोग बहुत कमवा कइलिए, अब जे ढेर पैसवा लेके आए बा, वहू से कह दो कमवा करे। काहे तू लोग कमवा नाहीं करबू? नाहीं करिब। तब जात हई माई से कह देत हई, माई जब आए तोहरे लोग के झोंटवा नोची ना तब समझ में आई। तू आपन जोर ना बहिनी, जाके अपने ससुरारी में चलाऊ, यहाँ नाहीं चली, काहे कि तोहार नैहर है, यहाँ हमरे लोग के जोर चली। जब तक कुंवारी रहू तब तक तोहार जोर यहाँ चला, अब ससुरैतिन होइ गई, अब तोहार यहाँ जोर नाहीं चली। माई से कहबू जाए के, जाके कह दू अपने माई से। बताओ बहिनी, सब केहू कहथिन सास खराब होथिन, सास काहे ना खराब होइहें? जौन सास के तीन तीन ठो पतोह रहैं और सास तबो सबेरे उठ के खाना पीना बनावे, तो सास खराब ना होइहें? मान लो छोटकी गौने दोंगे दुलहिन है, ओसे अबहिन उतना कमवा हम नाय कराइत, तो ये लोग कौन गौने दोंगे दुलहिन है, जौन पटीदारी करत हिन, कमवा नाय करतिन? दू दू तीन तीन लड़का के माई होए के चली है लवंडी बने। देख के तो एकदम हमार जीव जर जात है, लेकिन का किया जा सकत है? का होई गई अम्मा, काहे सबेरे सबेरे गुस्सान है? हमार जीव जरत बा त गुस्साइब नाही। देखो छोटकी दुलहिन, तू ये लोग जैसन ना बनियो। नाही अम्मा, हम वो लोग जैसन ना बनिब, लेकिन तू काहे खानवा बनावत है? हमसे कह दिए हो तू, हम बनाई देब। जौन हम अबहिन होए दे नाही चाहित, उहे तू करे चाहत हो। नाही दुलहिन, तुहे खानवा नाही बनावे के कहिब, हमही बनाइब। कमवा करे के तो तोहार पूरा जिंदगी पड़ा बा, अबहिन तो आराम कइ लेव। ई दूनो मिली बहुत मनबढ़ू होइ गइन, ए लोग के सुधारे खातिर हम हई ना। ई दूनो मिली एक सबेरे से उठी हइन, ई नाय बनत बा तनी आए खनवा बनाए लेई, तोर पटीदारी एन्ने करत हइन। अरे तू अबहिन नई नई दुलहिन हइउ, तुहे का पता कहाँ राशन पानी रखा बा, कहाँ नमक तेल मसाला रखा बा, कहाँ और सब सामान रखा बा, रहत रहत तू सीख जइबू। अरे अम्मा, हम केतनो नई हई, बताए देबू तो काहे नाय कइ लेब? नाही दुलहिन, अबहिन तुहे कुछ करही के नाय बा। हम जानत रही दूनो मिली नखरा पदिहैं, यही मारे अपने बिटिवा के रोक लिए हई। आ हम हमार बिटिवा मिलके घर कमवा कइ लेब। तू बैठो दुलहिन, आओ हमरे लगे बैठो। दुलहिन, हाथ मुँह धोए लिए हऊ? हाँ अम्मा, हाथ मुँह धोए लिए हई। एक बतिया तनी ई बताओ अम्मा, जिज्जी हमें देख के काहे मुँह फुलाए रहत हिन? अरे पूछो मत दुलहिन, तनी तुहे गहनवा ढेर दे दिए ही, यही से एन्ने मुँह फुलाए रहत हिन। छोटकी के ज्यादा गहना दिन, हमें कम दिन। अब तू ही बताओ दुलहिन, काहे ना तुहे ढेर गहनवा देब? तोहार माई बाप 1.5 लाख रुपया नगद दिए हैं, तब तुहे गहनवा ढेर ना देब? बड़की के बियाहवा में खाली 21,000 नगद पाए रहे, और मझिलकी के बियाहवा में 51,000 नगद पाए रहे। अब तू ही बताओ दुलहिन, जे ढेर पैसा लेके आवे वही के ना ढेर गहनवा देब, कि जे कम लेके आवे वहू के ढेर गहनवा ले देब? काहे नाहीं अम्मा, तोहार सोच बहुत ऊंचा है। जे जैसन पैसा लेके आई ओका वैसे गहनवा मिली। हम ढेर पैसा लेके आई, ढेर गहना पाए आई, वही दोनों जनी कम लेके आए तो कम गहना पाए हैं, ते में कौन चीज के पटीदारी बा? इहे बतिया तो हमहू कहत है दुलहिन, तू हमार बतिया कितनी जल्दी समझ लिहू, और वो दोनों मिली समझबे नहीं करत हैं। समझिए, समझिए, बहुत जल्दी तोहार बतिया समझिए। जब ये लोग के तू चूल्हा चौका लगाए देबू तो समझ में आई जाई। ये लोग के एक में रखे से तुम्हें कौन सुख मिलत बा? ई दोनों जनी अबहिन एक में बाटिन तबो तू ही खनवा बनावत है, अब अलगाए देबू तबो तू ही खनवा बनावे के पड़ी। तो काहे ना ये लोग के अलगाए दे तू, हम तो आई गई, हम खनवा बनइबे करी। अबहिन तू खाना पीना के बारे में एकदम ना सोचू दुलहिन, हम हई ना बनवे खातिर। बल्कि हम तो इहो कहत है दुलहिन कि अबकी हमार बेटउआ दिल्ली से आई तो ओकरे संगा तू चली जाऊ, यहाँ रहे जरूरत ना बा। कहियो हमें मिले के होई तो जाइब, 4-6 महीना में एक बार मिलके पैसा वैसा लेके चली आइब। तू हमरे खाना पीना के चिंता ना किहू दुलहिन, अबहिन हमार जांगर चलत बा, जरूरत लगे तो बीच बीच में अपने बिटिया के बुलाई लेब ओकरे ससुररिया से, माई बिटिया मिलके बनाए खाए लेब। बड़की सबके बिगाड़ दे, यहाँ तू रहबू ना तूहू बिगड़ जेबू। अम्मा, तोहार बेटउआ तो वही लागे हमें चले कह रहे दिल्ली, हम ही मना कह दिए, नाही हम ना जाइब। हम ही सोचे कहीं तू गुस्साए ना जाओ। नाही नाही, हम काहे गुस्साए जाइब? हम तो इहे चाही कि तू ई दोनों जनी से जितने दूर रहो उतने बढ़िया है। अब की हमार बेटउआ आई ओकरे साथे तू चली जाऊ, यहाँ रहे जरूरत ना बा, नाही तो बिगड़ जेबू। ए बिट्टी, बिट्टी रे, तनी यहाँ सुन तो। का कहत है रे माई? ए बिट्टी, कहत है तनी चल के सरसोईया कटवाई लिए तो। हाँ? तै पगलाए गए माई, हम सरसों कटवाइब, उ दोनों जनी का करिहें? बिट्टी रे, उ दोनों के नमवा तो हमरे समनवा ते लिहा ना कर, उ दोनों के नमवा लेते ना हमार दिमगवा खराब हो जात है। काहे ना अलगाए देते माई, जब तोर वो लोग से ना पटते तो अलगाए दे। अरे बिट्टी, इहे तो अबहिन हम कह ना पावत है, घरा खर्चा अबहिन बड़का मझिलका बेटउआ चलावत हन, छोटके बेटउआ क अबहिन उतना कमाई ना बा। जौने दिन छोटके बेटउआ कमाई ढेर होए लागी ना, ई दोनों जनी के अलगावत हमें देरी ना लागी। जब ना अलगाए पावत है अबहिन तो जैसे करत है सहा कर अबहिन। हम कितना वही लोग से कहे चल के खनवा बनाए देव। मान लो बड़की कपड़ा धोवत रही, मझिलकी तो रखावत रही, मझिलकी तो खनवा बनाई सकत रही। बड़की कहत रही, "तू कहाँ से आए हो बहिनी, के है यू? हम तो तुम्हें पहचानते नहीं आई।" और नहीं के सुनी सुना मझिलकी हाँ में हाँ मिलाए रही। अरे कुलिन छोटकी के देख के जरत हिन, छोटकी सुंदर बा, ढेर पैसा लेके आए बा ना। हाँ जरी थे, काहे कि तू पैसा चीन्हत हियो। जब तक छोटकी ना आ रही, हम ही दोनों पतोहियन के कितना मान जान होत रहा, हरदम पतोहिया पतोहिया लगाए रहत रही है। और जब से छोटकी आ गई है, दोनों पतोहिया भुलाई गई। वो पैसवा भुलवा दिए बा जीजी, पैसवा। जब तक पैसवा ना देखे रहे, हम ही लोग बढ़िया रहे। पैसवा देखते अन्हराए गए। ला अम्मा, पैसवा देव। कैसन पैसा? तोहरे पोतवा के स्कूलिया में फीस जमा करे के बा। का करे, हमसे कहत है, जा दे ऑफिसिया। पैसवा देबू तब ना फीसिया जमा करीब। कुल पैसा अपने बेटउआ के तो धरवाए लेती हो, तो कहाँ से फीसिया जमा करीब? तू के है? कहाँ से आवत है? हम तो तुम्हें पहचानतो ना है, जौन हमरे माई से पैसा मांगत है। उन दतवा निकारे है, उना दतवा धइ के तू देब, अगर हमरे सास पतोह के बीच में पड़ जइबू तो। तू से मांगत है पैसवा, तू से का मांगे जाए? तू तो खुद हमरे लोग के यहाँ बैठ के खात है, अपने सास से मांगत है। कौन सास? कैसन सास? केकर सास? हम तोहरे लोग के सास ना है। और ना हमार पतोहिए है तू दोनों जनी। एक्के पतोह हमरे बा, वो छोटकी। तो का होए के हमरे मनसेधू के कमैया पैसा धरा ले तू, जब हमार सास ना है? ई खाली पैसवे पहचानबे करत हिन, रिश्ता ना पहचानतीन। जे पैसा देई वही पहचानिए। जौन इतना छोटकी छोटकी लगाए हैं, जौन छोटकी अपने नैहरवा से पैसा लेके आए बा, जब खत्म हो जाई ना, छोटकियो भुलाई जाई है। उ तोहरे लोग के सपना ना सपनवे रह जाई। अबहिन हमार तीनों बेटउए देवे के लिए तैयार है, न देत हईन। मना कइ देब हम। तू ही मना किहा करो, हमार बेटउआ तो कमाए के पैसा हमही के देई। उ कौनो मेहरी गुलाम ना है, कमाए कमाए मेहररुआ के देई। और रही गई छोटकी, छोटकी के पठाई देब दिल्ली। जब हमें भेंट करे कोई 4-6 महीना में जाके एक बार भेंट कर आइब, और जौन पैसा बेटउआ हमें देई कुल लिहे दिए चली आइब। काहे कि हम जानत ही अगर यहाँ रह जाई ना तो तोहरे लोग ओकर कनवा भरबू जरूर। और कनवा भरबू जैसे तू दोनों जनी बिगड़ैल है, वहू बिगड़ैल बनाए देबू। एका तो हम हरगिज ना होए देब। चल रे बिट्टी, हम लोग सरसोईया काट लाई। कुछ समझे मझिलकी, हमरे मनसेधू कमाई रखिए, तोरे मनसेधू कमाई रखिए, छोटकी के मनसेधू कमाई रखिए। ई बूढ़ा खाली पैसा चीन्हत हिन, वही पैसवे अपना छोटकी के मान जान होत बा। बहुत पैसा पैसा रट लगाए हैं ना, तीनों बेटवन के पैसा हलोर के रखत हैं। लागत बा जब जइहें तो पैसा लेके कुल चली जइहें, आ जब पानी पानी मांगिहें ना तो वह लोटवा में भर के पैसा दे देब।